बाप रे बाप। इहे इनका ए बूढ़ा, हला अपन हथौड़ी हमार दाँत दे दे, हमरे बस का नाई। सिखा के भेजे रही, जा गाना सुनावे। लाई आए रही बड़ी बाकी में, लाई आए, लेकिन हम अकेले ही, हमार बिटिया बेटा खाई है। एने से हम दाल ना आए, हम कहे दाल के ढाई अरे मोरी बहिनी, तू तो सढ़िया धोइ दुहू। का है? ई का करत हऊ? अरे दाल बने कर। हम लियाए रहे, देखत हऊ इतना पतील खाई, हाड़ मांस होतइ नाहीं बे, सोचे सबेरे भेई के एक मुट्ठी खाबे, ई तू का कहीं ना आऊ? अपने हाड़ मांस बदे के दिखावत हऊ। क्यों रे? हमार कितना हाड़ मांस बदे बा? अरे तू बुढ़ाई जाए, तोहे मोटाप जरूरी बा, बतावा, हम लियाए खाए बिना तू मारू एकदम सोड़ धोए धो कुल दरी आऊ, ई तोहे के कहे दरई बिना बेफोकट काम करे लगू? बैठे बैठे ना रहवत बाटे इहे। त नाहीं रहवत, जा खेत गोड़ा फरसा लइके। खेते में हम जाई है, तू जाने जा गोड़ा ना, तोहार खेत है ना। अब बतावा, हम मंगाए बाजार से, तू तो मारू एकर, ई तोहरे दिमाग में कुछ बुद्धि बा कि नाहीं बा? दरते रहू था, रहरिया रहा दरिया आए, वो तो ई चनवा का दरिया? अब समझ में आ, हमरे बुद्धिये नाहीं है। क्यों रे? जितना नीक दाल होत है, उतना नीक रहरिया के नाहीं होत है। इना आते कौ आखर पूछू बाजार से, केथा बिन चना आइबे, केथा बिन नाहीं आई बाटे। केथा पूछी? कहीं पूछी भाई? तो खाए बिन मंगाए रहे ना, तो ई का तू दरी ना आऊ कुल? अरे तो दरो पर खवाए है, ऐसे चबातू का है ना, भकर भकर ये खो। ऐसे का चबाई? ही मारू एकदम नास कई दहू जवन हो गई ना, काबू का घर में कोनो सामान आइबे, काकर पूछ पाछ ले, लियाई कुल दर दहू जवन हो गई। एकर माँ तू हमार पति बूढ़ा होई गए, हमार बूढ़ा होई गए हो, तो हम तोसे पूछी। क्यों रे? कोई का होए? हाँ, सही बात, ये सब मिर्ची लागत है। अच्छा, तो मेरे मिर्ची वाली कौन बात? तोसे पूछे जाई है। तो को भाई नहीं ई ना, हम तोसे कहे चना लियाई जा दरिया, रसोई के मालिक हम है, अब जौन हो तू गऊ चना उठाई दर दू, हम धरे रहे भेज के मुट्ठी सबेरे खाबे जौन हो। काहे हमसे चोरी डॉक्टर तो ये बताए रहे ना मैंने। काहे हमसे चोरी को हो? का चोरी करी सब बिना? कुल तो हमसे मंगावत हो। अब तू चना का चोरी से लेके आऊ है? का चोरी से मन होई के? 2 किलो चना ले ले, चोरी कइले है? तो बताओ तो हम आन दे, तब जाए के हम लिया ही खाए बदे। तो तोहे काहे इतना जलन होत हम लेबे खाबे के? हमें जलन काहे होई भाई? हमें जलन फलन नाहीं होता है ई है। बिना जलने के मारू कुल दरिया आऊ जवन हो गई। तो ई दलिया के खाए एकर? मेहनत नाहीं करे। अरे तू खाबू तो लड़किया खइहन, हम खाबई, और के खाए? बुढ़ाई दाई खाबू, तोहार बड़ा जीभ डोलत बाटे, खाबू चना के दाल और रहरिया दलिया गन्हात बा का? कैसन जब देखा तब बुढ़ाई दाई, बुढ़ाई दाई, कैसन? तू ना बुढ़ाबू का? वैसे तू कमवाई करत हऊ, चना मंगात लिया दरिया आऊ। छुअबे न करा बाजू से, हाँ। जिन छुआ। हाँ, बैठी रह आराम से खटिया पर। जवन करे ला आइबू ना करी, गेहूं दारा बनवे को ना बनैने होबू, चाउर बीने को ना बीने होबू। अच्छा। चनवा आँखी में करकत रहली, इधर ही आऊ कुल। क्यों रे? चाउरो बीन देब, दलियो बीन देब, तोहार कुल कह देबे। नहीं होबू, जवन हो। इतना तोहार तब गई बा, हम गोहूं काहे ना तब जाए? उल्टा सीधा काम करे बैठी रहत। अच्छा ना करब। जिन कर तू ना। हम बैठे बैठे आराम काम करत हई ते आइन हमके दुनिया में का नौटंकी। अरे का बात ऐसन बा बहनी, अब कहाँ सास भरे पनिया पतोह मलकिनिया। देखा मोरा पंचो बदल गए दुनिया। अब तो हाँ देखू, देखा अब कुल करे पतोह मलकिन बने। अरे देखा तो आगू बने। ई नाई करत हम है तो मलकिन के बने तू आई हो बोले? के करे जवन हो करत हम है तो मलकिन हम ही भाई ना। तुहे कहत है उनका पठवा बहरे बहरे कुदक्का मारे। हाँ, तो जाए करे ना, बाहरे करे के ना, 2 किलो चना लिया, कल इधर ही आई। जा बहनी, जा। तहु आउ का जरे फोन आवे है? आउ बतावे कि तहु जा, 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 हम काहे जाई है? ओकरे जांगर पर जा बाहरे करे है, हम थोन जा बाहरे। हम घरे में बैठे बैठे जौन बात किया उहे करब। करबू। इहे चकरी चकरा के जमाना चला गा, त लइया जहाँ मन तहाँ धइला। कुल त कुल बा, ई हथौड़ा धरे ठोका भी नहीं देखला, मारा ही ऐसे ऊपर से चाहे गर्दन कट जाए। धरे हइन हथौड़ा ठोके बिना, ऐसे मारे भले से ऊपर से केहू नाके छट जाए, चाहे गटई छट जाए। ऐसे मत जिन आउ न, ऐसे निहुरई है। निहुरबो तो ऐसे करियाबे करी है। ई कुल हमार लड़के ना आवे वाले समय में ई कुल चलत नाई बा, ई कुल तो उठाई धाई दे, हमें लड़के जिन देखावा। अरे हम देखब ओका पहुँचा देबै ना। पहुँचाई दे, आजकल ना जौन काम करत हूँ ना ठीक नाई करत हूँ तू। सही। जौन करा करा पूछ के करा करा। अच्छा, अच्छा। अच्छा, तोहार बड़ी तकलीफ। ऐसे कोनो सामान हम धरे रही इमरजेंसी के लिए भाई, ये तोहार धरे और तू मसक नहीं आवा। अच्छा है, हम चोटिन बन गए तोहार खाए। चोटिन नाई बन गया। हाँ? जहाँ रह सही रहा। आई नहीं नोखे कही है। चला अब हम फोन लगाओ, हम बताओ है। जा लगावा। अभी हमार अब एको दाल छूजी नहीं खा। कहाँ रखबो? घर में रखब, और कहाँ रखब? कैसे पूछत हो, कहाँ रखबू? अरे, तब डरे है, तब मैं सब न खाओ, का, का? मेहनत करे हो, के कह रहा तो डरे कि काकर मेहनत करू है? अच्छा, वो लेके जाओ ना, चकरिया में वहाँ के जिन। चकरिया आज हम ना देब नियरवा में, घबरा जिन। अरे, जेकर लेके आओ, देब कैसे का? का जानी कैसे देबो? वही तो ओसी मांगे, हमसी मांगे आए। वहीं जाके लेके नाक के चना चबाए। सुनवा देब सबके। ए भैया, माँ पतोह बड़ी डाइन बाटे है, झगड़ा हमसे करत है। जितना पतोह तार इज्जत कर देता ना। बड़ा इज्जत कर, बाकी रच के दार दे तब मार सुना के धाय देत। दूसर पतोह होते ना, ये धाय के घुमाइन देते, तब चौड़ियाए जा तू। अरे। Oh, no, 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 no. देखू, अपने ही बचाए रहो, अरे वो दूसरे की ना, लेकिन अपने ही बचाए रहो। करम ना, अब पेड़ से कह देबू ना, जा उठ के। जात तो बटबै की, मारू हमार कुल चना खराब कइना, खाइत रह, ऊपर से तत मिलत हमें, ये मारू एकदम बिगाड़ना। तीन। देखा था, मार चना खा के। हाँ, ला, ला, चना वाला। एके गनवा गाऊ तू ना चकरिए पर के। एके हमरे याद आई गारी। गाई? क्यों रे? कहूँ हमें झगड़ो कइले ही ना, हमें गरियो सुनाओ। जा थे पतो। चला, सुना। बना दे हो। नई चकरी, नई चकरी, अरे, दाल दरद बिगड़ी। ई क्या? वैसे तो आज सहुरवे बाटे, ई क्या लगाओ? अरे बाप, ई बुढ़िया। तो गाना गावत है। दुल्हा के बहिन कुछ आज बिगड़ी, कुछ काल बिगड़ी, कुछ होली दिवाली के बाद बिगड़ी। ई का आज बिगड़ जात बा? बिगड़ ना जाते, मत चना सोवत है, तो तू दुल्हा के बहिन सोवावे आई हो। आई हो तो जात बा। अरे तू एम्मन, एम्मन से एम्मन आवत ना। तब कैसे तू करे हो? अरे बाप रे बाप। इहे इनका ए बूढ़ा, हला अपन हथौड़ी मार डाल देगा, हमरे पास माई सिखा के भेजे रही न, जा गाना सुनावे।